कौवन पावेला तू मजा, पी के आवेला रोज गाजा, सोइबा दूरे कैसे होइब लड़क। कसो कांस्टेबल, आज काहे तू अपन वर्दी नाहीं पहिन के आया? अरे का बताई साहब, कल बदरी रही, हम धोवाए, हमार ड्रेसवा झुराबे नाहीं भा, त हम जल्दी तू बोलाए, हम वैसे चला आए बिना ड्रेस के। चला ठीक है, चल तो नाम दुन्नो अपन पूरी कहानी बताओ। साहेब, कहानी हम बतावत हई। हमार दुनो जने क दोस्ती चड्ढी बनियानी साहेब। हमार दुनो जने क बाप हमका लोग को पढ़ाए लिखाए, लेकिन हम लोग पढ़बे नाहीं भे, केवल लत्तई करे, लखैराबाजी करे, लौंडिया छेड़े। और साहेब, जब नाहीं पढ़े, नौकरी नाहीं मिली, तो हम लोग अपन ही वाला काम कई दिन। 10 रुपये के हम चश्मा लगाई के आन्हर बनी गए, न पट्टी पुट्टी बांध के लंगड़ा बन गए। लेकिन साहेब, ई सब काम करे में पूरा दिमाग इनहिन के है। पहले साले ते कटोरा थाम, कटोरा थाम। साले ने तो हमारा आइडिया रहा ना। दरोगा साहब, पूरी बात बताओ। वैसे तो दरोगा साहब हमरे आइडिया रहा, लेकिन जौन पैसा वैसा कमाई साला यही सब ले धरा था, यही सब धरा था और यही दारू पी जात पैसा पूरा। अरे साहब, इन्हने दुन्नो तो सही बात है, मनई के लूर लंगड़ा बन के, आन्हर बन के, चूतिया बने बने नहीं कमात खात हैं सारन के। घोड़ा हियाँ घास खात है, हम सारन चंपरास चाटत है। तब तो हम कुल कितनी कमाई बा रोज के? कमाए के तो साहेब अच्छी खासी कमाई ली, लेकिन ये सारन जौन खाती ना जाए, कल आया, परसों आया, चला भाई, नहीं बाद में आया, तब वो साहेब 4-5 हजार कमाई ली थी। हर साल में 12-15 हजार की जौन गेहूं चौरा मिला था। हाँ साहेब, 12-15 हजार कमाई, जौन गेहूं चावल बोरी भर भर के मिला था। इन्हन सारे दिन भर के 12-13 हजार कमाई है, का तोहार कितने कमाई है दिन भर के? अरे साहेब, हम का बताई, हमार तो का कहत 20,727 रुपये महीना क कमाई बाटे, तोहार कितना साहेब? जानत है यार आकाशे, हमार 30,000 है, मेहरारू खर्चा ना निकल पावत। अपन दुनो मिला के 50,000 होता है, उन्हन सारे पाँच ही दिन में कमाई लेते हैं 50,000। दरोगा साहब, तुका एक बात नहीं पता है, हमार पकड़ना नेता नगरी साहब, अब भाई तहार 2 मिनट तहार खाकी में पूरा खाए डउबई। कबे तू नेता नगरी से कैसे पकड़? अरे यार, अपने लोग के कुछ इज्जत बाटे, दबदबा अपने लोग के न रही जाए। फिर हमहू भौकाल मारे दे। हाँ, मार, मार। दरोगा साहब, हम भिखारी दल के मेन हेड ही। और पकड़ा प्रधानमंत्री साहब, अबे कल है 3 बजे रात की मीटिंग रही उनके साथ हमार। इन्हन दुनो के ज्यादा राजनीता होता है, गाड़ी बुला हम बताई थे ना। हाँ साहब, इन्हन दुनो के ज्यादा राजनीता होता है, ले चलो थाने में बांध के खूब कूटा जाई सारे के। रुक जा हवलदार, पहले अपन रोजी रोटी रखाई दा। जय माँ भवानी। जय माँ भवानी। तो का तोहार 2 मिनट वर्दी हम खा सकी थी? अरे दरोगा साहब चला यार, कब के इंतजार। अरे यार भैया जल्दी आओ यार, दरोगा साहब इंतजार करता है। काहे छोड़ भाग गया साले हम कहते हैं। अरे कहाँ छोड़ भाग गया यार, ये चले, चला दरोगा चला। चाहे दोपहरिया चाहे रात के अन्हार में, चाहे दोपहरिया चाहे रात के अन्हार में, आ जइहा मिले राजा नवका बिहार में। का दरोगा साहब, गड़िया बिगड़ी क्या? हाँ, पता नहीं काहे रुक गई गड़िया। अच्छा दरोगा साहब, जब तक स्टार्ट ना हो तब तक हम भीख मांगे। ए, तोका भीख ही मांगे लगी, ये हमारी गाड़ी नहीं स्टार्ट होती है। देखा कैसे बना यार, देखा दरोगा साहब। उतरा पहले, चार चार जने लदा है हमारे गाड़ी पे, फिर बंद हुई है, उतरा। रात तेरी उतरा, ठंडा। ए, भैया। मेला दिलों का आता है एक बार, आके चला जाता है। गुलाब जैसन खिलल बाड़ू, तू भंवरा से मिलल बाड़ू, करत दिल के कतल बाड़ू, केकर मेहनत के फल बाड़ू। गाओ गनवा, गाओ, गाओ, गाओ ले। हाँ, गाओ, गाओ, बढ़िया गावत है, एकदम मिलाइ के गावत है, गावे दे यार, गड़िया बात छोड़ो, पहले एकर गनवा सुन ले, तबे चलब, गड़िया बात। गड़िया बाद में स्टार्ट करबो, एकर गनवा सुना दे, गाओ, गाओ। बहुत बढ़िया गाना गाओ, गाओ यार, एक बार फिर से गाओ। गाओ। दरोगा साहब, हम उ वाला गाय दिखा, जौन भीख मांगत की हिंदी गाना गाई। हाँ, गाओ, गाओ, अच्छा ही गाए, गाओ। हो जुगनी जुगनी, हाँ, हाँ, जुगनी जुगनी, हाँ, हाँ, जुगनी जुगनी, कटोरा लेके मैं आया हूँ, पैसा लेके जाऊंगा। हो जुगनी जुगनी, हाँ। ये गाड़ी सड़े ना, तुम्हारा गाना गाने लग गया। हाँ, बैठा, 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 बैठ। हाँ, बैठ। बैठा। चला भाई, दा भाई, गड़िया नहीं स्टार्ट, खुद उतार देंगे। अकाफे नहीं धक्का मार, गड़िया ना स्टार्ट होता है। अरे दरोगा साहब, ठेलाती ना, ना, तुहू चाप के ठेलते तो कुछ दमौ लागई, ठेलाती नहीं बा। अबे जा, तू ठेल जा। अरे अरे दरोगा जी, हम घंटा ना जाब ठेलाई। ना ठेलबे? अरे हमारा भिखारी क कौनो इज्जत हो, भिखारी मेन हेड है। तू तो या ठेल जा। अरे दरोगा साहब, देख रहा हमारा हाथ टूटा है, केहू और के भेजा। तुन्हन सारे जितना नखरा करे थे कर ले, थाना ले जाके इतना कूटब ना, इतना कूटब सही हुई जाबा। ले यहाँ हंडिल पकड़। ले यार, रोजी रोटी खाओ। अरे हम कितनी चोरी गाड़ी चोरा के लेके आए हैं, चला चला के ज्यादा चिंता तो। जल्दी के चाप के हमसे। अरे साहब, गोलियां मारा, गोलियां, गोलियां साहब, मारा गोलियां। सारन बंदुकियो चोराए लइए। अब ले, बंदुकियो उठा लेंगे तो अरे दादा रे दादा, तो गड़ियो गए, बंदुकियो गए, अब का हो? कौन पावेला तू मजा, पी के आवेला रोज गाजा, सोइबा दूरे कैसे होइब लड़कोर रजाऊ। कसम रोजी रोटी। एकर कसम ना खाबे रोजी रोटी के। पूरे इलाका में शकील चच्चा जैसे सेकंड हैंड गाड़ी लेवे वाला केहू ना आई है। पैसो देही ना सही से। बहुत अच्छा दाम देत हैं गाड़ी के। कसम खुदा के, गाड़ी तो एक नंबर के है, लेकिन तू उसे काहे बेचत है? कहा था ही चच्चा, गाड़ी तो हमार लोग नाटे, इनकर एक जना रिश्तेदार है, उन्हन की शादी पड़ी है, उन्हन की गाड़ी है, उन्हन ही से बेचा था। केकर निकाह पड़ गया हो तोरे रिश्तेदारी में? उनके मौसी के। उनके मौसी के। उनके मौसी के। अच्छा, ये सब छोड़ तो नहान, बोला कितना दाम देई? 3000? 3000 नहीं, 30,000। अल्लाह, तौबा, तौबा, ई मनहूस गाड़ी तुसे 30,000 रुपये मांगता है। इतनी सीधी गाड़ी है, ऐसे गाड़ी तू कहूँ ना पउबा। एका हम चलाई बंगलोर से लइके आवत ही अबही। कसम खुदा की गाड़ी कबाड़ के भाव जाई, आ हम एकर दाम 30,000 ना दे पाऊ, 3000 दे पाऊ भाई। अरे चच्चा, तू पगलाई गया है का यार? नई नुवेली दुल्हन इस गाड़ी के तू 3000 बोल के काहे शर्मिंदा करता है? अच्छा, हम तोहका ई गाड़ी के मात्र 7000 दे पाऊ, अगर वो कागज और इंश्योरेंस उनसे दिखाऊबा तब दे पाऊ। चच्चा, ले खुला तो इसे खरीदे ले कमी हमारे पास नहीं है। दा यार, हमार मूड वूड खराब कर दे, हम गाड़ी उड़ी ना ले। अरे यार चच्चा, ले ले यार, अरे चच्चा, ले ले। नहीं यार, फिर कैसे बोलत है? अरे यार चच्चा, सारू बोल दे, जा जाओ, कहा थे 5000 के चच्चा ले ले। 5000 ना दे पाऊ भाई, हम मात्र 4500 दे पाऊ। अरे यार चच्चा, 200-400 और बढ़ ले यार, 4800 मान ला। नहीं, हम 4300 दे पाऊ भाई। काहे यार चच्चा घटा जाता है यार, हम तो चला 4800 दे दे चच्चा। 4800 नहीं बच्चा, चला 4500 ले ले। अरे चच्चा, 300 और बढ़िया चच्चा, समझा था है ना? चला समझाते चला, अब बात ना कर, अब 4700 तय है, अब 1 रुपया ना बढ़ाऊ। जावा हुए गाड़ी खड़ी के जावा। रुको चच्चा, ये हम खड़ी के जावा। हाँ, हाँ, जहाँ टबेरा हमार खड़ी। हाँ, साला का भाई मारा दिल तोड़वाई देते, चच्चा ससुरी फालतू के गरमाई लागन बेकसूर। हाँ तो चच्चा लियो आओ पैसवा। ला बच्चा देते हैं, जितने बात भई रही ने। हाँ, हाँ, जितने बात भई रही। बड़ा कर्री नोट है दादा। अरे बहुत एजेंसी से निकलवा के। 4100, 4200, 4300, 4400, 4500, 4600, 4700। अरे देबे जल्दी, सब सही है। पूरा है, सही है। सही है, दे। हाँ, सही है, लो। जौन काम ज्यादा हुई बताया। ई कैसे तू से करता है यार? चच्चा, तू गिने खातिर हाथ यूज करा था, हम लोग सूंघ के बताए। एक नोट फाट गया है चच्चा। अरे यार, तो नहान बहुत दिमागी है, कैसे पता चल गया? अरे, सब हमारे लोग का आदत हुई है। चला ठीक है, रख लो ना, सामान ला, 100 रुपये ज्यादा ठीक है। ठीक है। सही दाम पे गाड़ी बेचवाए के नहीं? पर पैसा कम लागत है यार हमका। अबे यार, चोरी गाड़ी है, कितना के लेबा हमन? एका का करी? अरे, एका तो कब चोराए है? अरे, भिखारी से पहले चोरत रहे ना लोग। तो एका का करी अब? एका बेच दा। रुका, बुलावत है। ए चच्चा। का भवा बे? चच्चा, ही आवा। अब का हो युवा सारेन के? अब तो नान दोनों का भवा बे? चच्चा, अपना हाथ आगे करा। ले, तुरंत आगे कह दिए। ई का बवाल दे दिया यार तू सभे? सरकारी हथियार है। बहुत गजब है, माम, एकदम पसंद आएगी हमका ये। पसंद आए ना तोहका? एकदम पसंद आए का, जोन कहबो वो इनाम देब तोहका सभे के। हाथ ला, 1 करोड़ दा। 1 करोड़ दे का? 1 करोड़ दे? और का है चच्चा, बहुत महंगा भी चाहिए ये। तो 1 करोड़ ना देबे, बहुत ज्यादा दे तो 30 से 40 हजार। देख ले यार इनका। ठीक है चच्चा, 40,000 दे दे। हाँ। 40,000 ना देबे, 20,000 देबे। दे, खुद दे, 20,000 खुद दे, है ना? चला, 20,000, चला, कल आए हमारे घरे ले लिए। दे फिर हथियार हमार। अबे, एक हथियार आए नहीं। ले, ले यार चच्चा, इनका कहाँ बवाल धरबे? ठीक है चच्चा, कल आउब ले ले। कल आए हमारे घरे ले लिए, हम पैसे दे दिए। रुका, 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 रुका। घर हमका ढंग के लागत है, पैसो ज्यादा मिली ही। हाँ, तबे तो महकाऊ आवत है पैसा के। पैसा मांगत है, गोबर के महका कैसे मांगत है? चला, चली फिर अंदर। नहन कहाँ घर में घुसा आवता है? दादा, हम लोग भूखा ही, कुछ खाए पी के दे देता। हाँ यार दादा, हम 3 दिन से भूखा है। अरे होमो, हेमू खड़ा है। कुछ दे तो जरा खा ली तुम लोग। अब भैया ड्यूटी से आई है, रुका तो का लोग के कुछ पैसा देत है, कुछ खाए पिए के। भैया यहाँ आओ। हाँ भैया, आइए, का भा? नहीं दादा, तोहर भैया आटेन का? शायद ये आना नहीं आता, बस जो नहीं आना बना है। अरे सर, तोहन हियाँ, हम तोहन कब के हेरत रहे। ए भैया, मारा ना साहब के। अरे साहब, गाड़ी ना चुरा, हम ना चुराए रे। बंदूक नहीं चुराए हैं। अरे साले, हम चुरा, भाग साले।